गले टाई लगावई हमार बालमा, गले टाई लगावई हमार बालमा। जब हमरे बालम के भइले बियाहवा, जब हमरे बाल, का हो? अरे यार, बियाहवै बियाहवै करे रहबू, बियाहवा क तैयारियो करबू? तैयारियो त करत है, सोचत रहे चला का नाचब गाइब, याद त करत रहे गाना। ई बतावा, भैने क बियाह परा बा, कुछ रुपया पैसा द, जाई बजरिया से गुड़ा लेत आई, तबे त लेके चला जाए। बहिन तोहार व्यवस्था हम करी, रुपये पैसे देई तोहई। अरे यार, नैहरे फैहरे पाई हो दर, जाए लेके आई। नैहरे पाई। एक सूप लागे, एक साड़ी लागे, 15 किलो गुड़ लागे, 5 किलो तेल लागे, कहाँ से तना आए? तोहार बहिनी रोज बियाह होए फाने रहत है, का जाने केतना लड़किया बाटे उनके। 15 किलो गुड़ लागे? तब का? अरे यार, एक हमरे जुगाड़ बा, अगर उ मनतू न, 15 ना 20 किलो गुड़ मिल जाए। बताओ तो ना अपन जुगाड़वा का, तुम पेड़ ओड़ फरब का जाए खिलाई ले? अरे उ जवन सोभौती है, सोभौती। हाँ। जवन पुराने समय में अपने घर आवत रही, 50-50 किलो गुड़ ले जाए फ्री में। अम्मा तो मर गई, अब अम्मा क उनकर बैठत रहा, हमार उनसे थोड़े बैठत है। अरे यार, बतैबू कुछ पुराना समय तो याद आ जाए उन्हें, हम सबके जानत हिन। अरे जमाना बदल गया, आजकल तो माने वाला ना आ गया। बतिया तू हमार माना, चली जाए सोभौती की यहाँ, खाली नाम बताए दू दादा के, 50 किलो गुड़ मिल जाए, 15 किलो के बाद छोड़ा। हमहू जानी थोन के ऐसे अम्मा तू बहुत जात मिल उल में, लेकिन अब जेकर बात बदल जात ना, वो अपन पीछे वाला दिन भुला जात है। अब थोड़ी ना रुआई आवे बा। तू सीधा बात जिन बढ़ावा, सोभौती की यहाँ चली जा, 20 किलो गुड़ मिला जाए, ठीक? अब आवा, साँझे हम लेके चला जाए, दे आई ना। अरे आज हम केहू कामे आए बिहान जवन काम तोहई करे के, उहउ काम हमें बताई देबा। मेहरारू हो जाई, हम घरे घरे गुड़ मांगे। अरे भाई मांग लिया भाई, मजबूरी समझा, उठा, जा सोभौती की यहाँ। जात है, अगर ना देही ना तोहरा मुँह लटकाए चोखा है। काहे ना देही? का हो सोभौती, कैसन अपने उखिए खेतवा लाए बैठी रहा, तू रखावत हो का? अरे बहिनी, रखाई त ना, कैसे यार तू एहर आई देखानो? आज दुनू जने बैठे रहत गए। अच्छा। हाँ, हमरे वो कहत हन, तनिके उनके घरे ओरे जावा ओवा करा कभऊ काल, अम्मा से बहुत बैठत रहा उनसे। अच्छा। तू तो रच के कहे प्रेम व्यवहार नाय लगाव तू। हम कहे काऊ जाई भी सोचे से केहू घरे रोज जाब त मनई क्या कहे। ऐसे चली आए, जानत हो, हमरे नंदे के बिटिया के बियाह परा बाटे। हाँ, हाँ। उम्मे जनता ही हौ ननियौरे कुल चीज लागत है। हाँ, हाँ। सुपवा सड़िया ओड़िया खरीद लेहे रहे, पैसवा तनिके कम रहा, तनखइया उनकर मिलत नाय बा। कहाँ जाओ नहीं किहाँ से 10-5 किलो गुड़ मांग ला, चाहत रहा 20 किलो, लेकिन कुछ ही तोहरे होई दे। हे बहिनी, भले कहो, हमरे आज 10 दिन भर कुल गुड़ा बिचाई गए। बिचाई गए? हाँ। अबे देखे है तोहरे, अबे दुइयो दिन नाय पेराने भा, बताए दू 10 दिन भा। हे बहिनी, ज्यादा जबरी उबरी जिन बतियावा, जब गुड़ बिचाई गए तब काऊ कही? तू तो गजब दिमाग लगाऊ है, नहियाए जो शॉर्टकट एकदम निकरू है। और अम्मा हमरे रहन रोज कुछ न कुछ आने पहुँची रहत रहू, तोहरे रोज जैसे लागे नात बात आवत हन, हर एक चीजे जरब, कतौ दाल, कतौ खटाई, कतौ अचार, कतौ पिसना ही आने आवा। और नैहरे जात रहू त हमरे अम्मा के साड़ी पहिन पहिन जात रहू। आज एक गुड़ आने आए त कहत हो बिचाई गया, ऐसे कही जात है। नहीं, तोहरी के नहीं ऐसे बोल जात है, ताना माना मार जात है। तू देखे रहो हम दाल, नून, खटाई, अचार रोज ही तोहरी आने आवत अरे रहे। हम नई नई आई रहे, हमार अम्मा और तू हरदम घुसुर घुसुर बतिया, और अम्मा ढोई ढोई दे, तू लेके जात रहू। आज बड़ी मन मनई होई गयो, चट गुड़ आने याद कहत हो हमरे गुड़ नाई बाटे। नाई बे, सब बातें के कई बात नाई बे। तोहरे बाती पे तो रहे तब उन क्यों दे। तोहरे पहिले जरा रहा, भगवान करे अब और जर जाए। कैसन एक तरी बोलत हऊ? हमें जन तू एमे कुछ सुनवासी है का हमरे दुआर में? का सुनवासी है हो? देबू के नहीं गुड़ा आई हो पंथ है। लुगा तक मांग के लेके जात रहू हमरे अम्मा के। तू देखे रहू, लुगा लेके मांग, तो हमारा ही लुगा तोहार अम्मा पहिरत रहे। है, हमरे अम्मा देत रहन तो है आई हो बात बन में। तब कहाँ दे तू? देत रहू अम्मा के त। कहाँ दे तू गुड़ा मांगत है ते? जब ना गुड़ा बताई दे एक दाएं सहूलियत से कि गुड़ बिचाई बहिनी, तू कैसन जवारी बतियावत हो? ढोकहवा नून रहा, मौनी मौनी उठाए दे, ले आवा अपने घरे त अपने बिटिया के बिदाई में देत रहू, भरावने दौरा धरे रहू है ढोकहवा नून। अम्मा देहे रहिन हमार। टांग पटांग तोहरे बहुत आवत है। काऊ अम्मा किहिन हमें, हम काऊ अम्मा केहे, तू पुरान चिरान बात तू उभारे हऊ। चुप मार के हट जाऊ। अरे हमार अम्मा मर गइन त का बतिया चले गइन का? जवन लेहे देहे हन कुल हम तो ही जानते ही है। अम्मा हमार मर गइन, एकर का मतलब है? अम्मा तोहार मर गइन त अम्मा वाली हम जानत, अम्मा तोहार वाली जानी। ए, तुहई जानबू, हमही न जानब। अम्मा तुहई बहुत जोगाइन है। हम तो कभऊ ना उनकर हाथ धरे कि अम्मा ई चीज जिन दे। सोचत रहे कि अम्मा मर जहिन के, पुरान चिरान बात काहे ना याद रखी हो? पुराने साथे त बितत बा, याद न रखब, कहाँ मिले खेत बारी? चुप मर तू हो, उहाँ चढ़ी चढ़ी आई हो पुरान चिरान बात उभारे, हमसे आई हो लड़ाई करे। हे सुनत है बचवा, यहाँ आओ सुन त। अब ढोका ढोका नून थोड़ी लेके बा, अब गेहूं थोड़ी कोच हम ले जाए पिसबू अम्मा से। बोलावत है आपन बेटवा ना। घंटी खरीद ले अब भाई, आए नटिया के भगाए दे। आई हो जौन हमसे बजनी बाजै। बूढ़ा, तोहरे बुढ़ाई दाई बहुत जांगर भावा, अपने घरे के पिछवारे हमका तू गिराइ दिहू। मोर तो टांगे टूट जाए, आऊ हमरे घरे कुछ आने। बूढ़ना, अब ना हाथ रोपिहैं, अब ना हाथ रोपिहैं, गोबर तक उठाई ले जाए पात है बिने। कैसे हमार भिटहुर बड़ा खोई जाए। अब तो गैस भराए ले हैं, इनकी ना केहू घटे। बूढ़ना, इहे मना का थोड़ी नहीं आई तो है, हम का भागू, आवा। आवा तू, आवा तू, स्वभावता हऊ ना, स्वभावता का नानी हम बनाई देत हैं। स्वभावता, स्वभावता बाउंड्री बनाए हैं, इनके ईटा ना जुहात बाटे, खोइया धरे हैं, गाय बांध देत हैं, लिया खौदा धइले हैं। आज हम इनसे टुनटुनो हम झगड़ा लगाए के रहा, पटकी हम इन्हें कैसे ठेली ना ढुमिया परे, हम इतना कमजोर जानत हो, दिमाग के तेज है ये। ना टुनटुनवा वाले में हमार और आगे धाई देत है। तोहार एक हाथ बढ़ गया, देखे टुनटुनवा ना, जब तोहार कोई हुचा लगाए, तब हमार करेजा ठंडा होए। और दिया है सरकार दे और। ई तो बड़ी ओजन बा, जंगरत बा ना, लेकिन झगड़ा लगावे के परे तो आज कुछ न कुछ करे के होबे करे। बस, अब हम जाए टुनटुन से बताए, तब हाथ ठोकैया होए। अरे, एको अमो ना गिरे त कम से कम कोपरिये चूकी। कहो टुनटुन भैया। का हो? कहाँ रहर? तोहरे खटाई उटाई छोल उठे कि नाहीं? खटाई, अचार, गुलम्मा कुल बनी गे। हाँ। का भे? कैसन यार पधारे हो? तोहई लागत हमरे उनके पापा को देहे रहा कायम हवा। देहे ना रहे एक झोला, लेके गए रहन। आधा बनाएन, आधा फेंक देन, कहाँ सड़ा रहा। कहाँ दे, हम बने धरे है, झूठ झूठ बोलत हन, ललचाहत हन, सोचत हन ये झोला उड़ दे। हम ही के हाथ रहे न। हाँ। देखत है आजकल स्वभाव तक तोहरे हाली चली आवत हन, जवन खोइयवा धरे रहे। हाँ, हाँ। एक हाथ और सरकाए दे हैं, और अपन हौदिये तोहरन धइले हैं। आए अपने पदाई पर आई हैं कि तोहरे आबादिये में आवत हैं ले। उनकर इतना औकात, उन हमरे जमीन में लिया के अपन सरकाए दीन मेड़ी। अरे हम खोइया हौदी धई दीन। वैसे ही हम जात रहे, हमार अचानक निगाह परी, हम कहे जाई बताई दे, ये सब तुहे आमे हिलावे में कच्चा ही पक्का खाए रह जाई हैं। आज हमसे बुरा केहू होई न, आज हम बूढ़ा के उठा के पलट देब। और हौदी उनकरे में लेके धरब, अब हमार दिमाग खराब होई बा। अरे एक एक बित्ता, एक एक बित्ता काटा कुल धई के तोहार हाथन हड़प लिहिन। अब भाई, अब उहाँ तक मेड़े तक ना संतोष होवे और आगे जाए चाहत हैं। चला देखी त। बुढ़िया के बहुत पिचास बा, बिना मन से दू केतना हड़काए बा। चला, चला आवा, चला देखी कहाँ करे हैं। तोहई सबका लड़किया समझत ही। भैया हम जाबो अब ना, तू आपन मनई है, यही नाते बताए देत है। हमें जनता ही है लड़किया है ना, इतना मौका ना पाई जाए, आपन हुई समझे, लेकिन खियाल करवाए दे। तू सब तो एकदम लड़किया है, ख्याल ही नहीं करता तन के। तू जा, तू अपने घरे जा, हम चलत हई, देखब ना कहाँ केतना सरकाए हैं, अब्बे हम उन्हें बतावत हई। बुढ़िया बुढ़ाई जाए, इतना दिमाग लगाए घुस के चली आवत है। चला। बूढ़ा, तू हमें 10-15 किलो गुड़ नाई देहू ने, हम तोहार 10-15 जनम याद करवाई। तू कौने चक्कर में हऊ पलटू हमाई? बाप रे बाप, हौदी त हमरे में लियाई के पलट देहे बा। अब एकरे मन के हम कह देब, एकरे मन के कह देब हम। जवन फुटई हौदी लिया है ना, अब इनकरे में हम कह के रहब, चाहे जवन हो जाए। ये बूढ़ा आवत है, अब तो देखतौ ना है, लेकिन अब चली है। आवे तब तक हम आपन का वो बोलही त मारबो कर, बस इनकरे में हौदी। या देखा, मेड़ी वाह सरकावत सरकावत यह लिया कह दीन, खोइया या धरे हैं। अरे बाप रे बाप, बूढ़ा ले, अब इहाँ ल हमार त रहबै किया, अब हमार इहाँ ल रहे, अब हमार इहाँ ल रहे, अब इहाँ क हम राजा है। आवा, आवा, आवत हइन बेटवा के लिया के आवत। मोटका कमाए का आइब का? आवा जिनका हम तोनी फोर के रहा। बूढ़ा आवत है, देखी का कहत है। एनहू ना दूसरे के ले भी रहा। का रे हे टुनटुनवा। का हो? कैसन उठाई के हमारे यहीं बाउंड्री के पास त यहीं फेंक देहे। हम ना फेंक दे, तू हमरे में काहे धरे रहू? काहे कुहल धरे रहू, हौदी सरकाए रहू, काहे सरकाए रहू? किथा बिदा, हम कमजोर है, तोहरे चार ठे लड़कियां हन, हम अकेले है, तेकर का मतलब बा? तू हमार हड़प लेबू? सुन, एक बात सुन ले। हाँ, बताओ। हमसे पूछे होते कि हम हटाए रहे, हम आई तो अपन सुनी का ई दू जने के बाजे बिना लिया आया हो? शांत रहो तो। बाजे बिना ना लिया आया है। हमरे बाउंड्री पर रहा है। हम तो ना हटाए रहे, हमसे एको आखर पूछे। ई का कर लिया है? यहाँ बड़ा बड़ा हैवी हैवी देखे के बाद हमरे दिल लागत वैसे बा। ए रेशमी कम्मी, अब तू हो भैया, यहाँ बवाल बब सुनबू। अब ऐसे बतावा, ई के धरे रहा? का हो बेटा, ना हो, का चिल्लात है? ए नहीं आए रही, हमसे बताई ने, तू हमरे में धाई दुहू है। अब काहे बिना धरू है बतावा, ए नहीं हमसे बताई ने। हम धरे रहे उनके में, तू गऊ झगड़ा लगावई। तो ए सब भौजा, तोहसे हम बोले नहीं चाहे जानो, हमसे ना जिन लो, हम का करे कहीं कुछ? हमसे जब ना बोले जानतू, तो केथा बिना हमार ले जाए, कौन के धई के जाए, जाहो झगड़ा भी आवई। कुल मिला मार, मार। कुल मिला मार। मार। ओहो, मार। रेशमा के मम्मी, तू गुंडई करत हऊ, हम मेहरारू हाथ ना उठावे चाहे, जाए दे। इनकर मन बढ़ावा। गई। मार कान का घुसबो, मार तो हो तो फाड़ जाबो। अब हमरा बुझाई दे। बुझाई दे तू। हाँ? देखा था तोहरे घुसता हुए चढ़े हुए, काहे लतियौता? ए, जा तू, हमरे उनकरे में कितना झगड़ा लगावत हो, हमन सब पड़ोसी ठीक ठाक है। अब भैया यही रहा है एकदम। यही रहा दे। रेशमो के मम्मी को तोहर धीरे धीरे ऐसे हड़प लई है, सही हो जावत। नहीं, देखा? हमार तू रहा दे। आग लगावा हमार ना हड़पाई। वो तो काम जनता रहे। दोनों जने झगड़ा होए, अब एक ही रहबो। नरदई करत है। देख का बात रही, केथक बदला ले बिना झगड़वा लगा रही माई। अरे हमरे लगा गई रही गुरे बिना। हाँ। हमरे कहे गुर नाई बाटे। मेहरारू भगाए रही नहीं, अब ना कुछ होए तोहरे सब। तोहरे पैसा ना आप गुड़ ना खरीद सकत हऊ। आए हो झगड़ा कर लगावे, यही रहे अब। इतना झगड़ा लगाई रही बा। जा तू बॉर्डर तैयारी करे भैया, तू जा। और तू भैया तू बिल्डर थे, जा, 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 और कतो पावर दिखावा, यहीं पावर जिन दिखावा, जा। चला ठीक बा। अपन काम करत रहे तो बलाए लिहन झूठा ही हमका। दोनों जने तोहार इहे चाल रहे ना, तू लाते मुक्का मार खाबो सबके हाथे। तोहार इहे चाल रहे त। हमारे अगर कुछ कहो ना, तोहार बुढ़ोई सड़ जाए। जा, तू आओ जिन हमें छोड़ावे। भाग।